कहो, ककरियो बा? हाँ, ककरियो बा, लेबा का? ले जरूर मलकिन, लेकिन देखत है एकदम अंगुरियो से पतील पतील ककरी लियावे मा कवन स्वाद होए? का कहत हवा? तोहरे वाले से मोटा बा, ठीक बा? क्या बात है भाई। हमरे वाले से मोट बा? हाँ, और का, तोहरे वाले से मोटा बा। कहो भौजी, कौनी ओरी हमरे से मोट जनात बा? तोहे कैसे पता कि हमरे वाले से मोटे है? पता का? हई देखा तोहार अंगुरिया और हमार ककरिया देखा। सही बात भाई। अंतर बुझात बा ना? बड़ा अंतर बुझात बा भाई। अरे अइबे करी हो, अइबे करी हो, अइबे करी। निरमोहिया बालम अइबे करी, निरमोहिया बालम अइबे करी। सही बात भाई। अरे 4 महीना बा गर्मी के दिनवा, 4 महीना बा गर्मी के दिनवा, अरे 4 महीना बा गर्मी के दिनवा। अरे रस रस बेनिया डोलैबे करी हो, अइबे करी। क्या बात है। निरमोहिया बालम अइबे करी। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। ही कुल कचरा माटी ही फेकान बा, साफ नाई कइ सकत हन। चलाओ रे घोड़वा के सारे। चलावत हई। दुपहरिया में तनका आराम करे के न दइहें, दिन भर काम करावत रहिहें। चिल्लाया जिन हमसे, घोड़ा उछारन मार, अब भाई कपार फाट जाए। क्या बात। चलावत हन, खाए बिना चार चार रोटी बा, चलावत हन। घोड़ा उसारे एक जंगरा ही सुलुक के बाटइ। अब भाई केहू के न नुकसान करे कहि दे, केहू के टकोरा टोरे कहि दे, झगड़ा हल्ला करे कहि दे, लड़कन के मारपीट करे कहि दे, तो बड़ा तेज रहिहैं। अच्छा। चलावत है। ठीक है। चला भाई, देखा आगे। ये जांगर बा। आओ भाई। का भरे? अब हमसे न हो पाई, चक्कर आवत। थक गया भाई। चक्कर आवता? घामे में न कर पाई, अब चला आराम करल जाए। घोड़ा उसारे, जांगर पेरे रहबा तोहई सबे काम दे, कि हम्मई काम दे? मान ला काम हमई दे, का घमवा में इतना करी, संझवा ले भर लेवल जाए ने। संझवा ले भर लेवल जाए। संझा के पूरा बकायदे बल्कि एके निराई दे है। एमन के घास, कोयर, कचरा, माटी कुल निकाल के, के फेंका। इतनी महंगे के सब्जी बाटे जौन हऊ बाजारे तुहे जब खरीदे के पड़त है, पता चलत है। सही बात है। तब हमारे क्या? अब हम माई झगड़ा करे के रही तो एकदम मार के भी तो गोजी लेके उठाई लेंगे। माई, माई और बाबू चला आगे धीरे धीरे। चलावा। चला रे, अब हमार गोड़ दबावा कहिया। का कहत है? चल आगे, आगे। कुछ नहीं दबाई, हम आवा। चला भाई, देखा आगे हो का बा। वाह भाई वाह, कितना सब्जी में पानी नावत आ, सरवा जना रहा, लागत बा कि कई घंटा में सुखाई जात बाटे। चल। बाप रे बाप। अरे राम हो राम। कि रतिया होले गरमिया ना डोले पवनवा ना। चला भाई, देखा। कि रतिया होले गरमिया ना डोले पवनवा ना। मजे के टाइम हो गइल बा दुपहरिया। चली देखी बिक्री होई जा। चला भाई, बिक्री होई। कौने गाँव में, गाँव जाई? देखा भाई, आगे का होला। ये गाँव में पहले जाई। पर साल गल रहली, बहुत अच्छा बिक्री भल रहा। हाँ, आज भतार लायक का रहत तब, काहे कि दिनवा ना देखे के पड़त, दुपहरिया दुपहरिया डहके के पड़त बा। सही बात बा भाई। हाँ, ई दिन देखे के पड़त है कि हम तरबूज बेचत है, ला बतावा। दुनियादारी देखे, दूसरे का मरद इतना अच्छा हवन। अच्छा। हमार निठल्ला बा। ठीक है। कमीना, खाली घरे में बैठल बैठल हुरी। ठीक है भाई। समझ गया। हाँ, मेहरारू से खाली बिक्री करवाई। चला भाई। ई दिन देखे के पड़त बा धंधा करे। देखा आगे होत का बा। पहले देखी, बिकाई जाए हमार तरबूज बस। चला। एकदम फ्रेश माल लेके आ लीला। एक बार हमार लेबा लोगन, बार बार अइबा, लेला तरबूज। क्या बात है भाई। खड़ी दुपहरिया में के आवत बा, दिमाग खराब हो जात बा। जंगले में भाई को खरीदी। सबकर मरद अपने मेहरारू को ले लेके सुत्तल हवन कि तरबूज खरीदे अइहैं। हे भगवान। अब आया बहिनी भैया लोगन, तरबूज लेला हो। अब तरबूज लेके आली, आवा लोगन हो, आवा हो बहिनी भैया लोगन, तोहरे गाँव में आ गइल बा, तरबूज वाली भौजी आ गइल बा हो, ले जा हो लोगन। आवा बहिनी भैया लोगन, जेतना गाँव में देवर हुअन दबाई के हमार तरबूज खात जा लोगन। क्या बात भाई। आवा, आवा, ले जा हो। चला भाई, देखा। हे भगवान, इतना धूप लगत है, एक तो इतना गर्मी बा, साला पियास लग गए। कतौ मशीनियो ना दिखत बा कि पानी सानी पी लेई। अरे साला, यहीं बैठी पहिले, बाकी में चलब उठ के, पहिले सुरता लेई, इतना गर्मी पड़त है। ए भगवान, अरे भगवान रे। थक गए भाई। क्या करस हो? भतारे से हम तो एकदम परेशान होइ गइल बानी। थोड़ा सुस्ता ला भाई। पहले चली, पहले नीचा बनाई, तब ऊपर से लेके नीचे ले पूरा चुअत बा, एकदम भीज उज गइल बा रे बापा। चला भाई, थोड़ा पुड़िया खात बा। हाँ, तब मिजाज ठीक होकर तब बेचे चली। चला भाई, देखा ये का होत बा। वीडियो बहुत अच्छा है भाई, अगर वीडियो पसंद आए, वीडियो को यही में मजा बा। सब्सक्राइब कीजिए, वीडियो को फॉलो कीजिए, लाइक करिए। खा। जब होई साँझ त देखल जाई बिक्री होत है कि ना होत है। चला भाई, आगे देखा। साला एको मनइयो ना दिखत हवन कि आके बिक्री इक्री होई क्या। चला, मिजाज तो बन गा। अच्छा। अब अच्छा से बेचब। सही बात। चली हो, मिजाज तो एकदम टनाटन बन गल बा। चली गाँव में देखी का बेचात है कि ना। चला भाई, मिजाज बन गया टनाटन, आगे देखा का होत बा, बिक्री होई कि ना होई। देखी, ला तरबूज। बाटे कवन दुख भौजी दे तू ना बताई, अरे निक नाही लागे लेहलू मुँह लटकाई। अरे बहरा कमाला बरमहा के बेसरमी लागी गइल देवर, बदनिया में गरमी लागी गइल देवर, बदनिया में गरमी लागी गइल देवर। चला भाई, देखा आगे। का बताई, कुल कचड़ा माटी झरझर गाड़ी पे एकदम गंदी है चली जात बा। आज लगन बाटे कहे इन्हने गड़िया धोए दे, बाकी नाही, ससुर लोगे खाली भैया पैसा चाहे, कक्का पैसा चाहे, काम तो एक जना कहि दे जना सुनाबे ना करी। केकर नेवता हो? अंशिका संग अश्वंत, ठीक। गीता गार्डन मैरिज हॉल। ठीक बा। वैवाहिक स्थल 28/2026। ए, तै सुना हो, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा, मलका। आओ भाई, तरबूज दा थोड़ा सा। का बेचत हो? तरबूज बा। कैसे दू? खड़े खड़े लेबा का? हाँ। पहले अच्छा। उतरवावा। उतरवाए दे भाई। अरे बप्पा, अरे बप्पा। एक बात बा, माने जौन हुए माल तो भाई बहुत तगड़ा लेके निकरी हो। सही बात। अच्छा। माल तगड़ा बा, एक बार लेबा ना तो बार बार बोलबा कि हाँ, का माल बा। हाँ? एकदम। नहीं, ऐसन बात हो तो आज हम लेके छोड़ब। इधर आवा, इधर आवा, घाम लागत तो इधर, इधर ही आ जा। आवा, बैठा। घाम तो लगता बा। बैठा फर्स्ट क्लास। बिहाने से निकलल बाड़ी। ई ना, तू कहिया से धंधा करत हो मलकिन? अरे का बताई, जवन मर्द पाई गल बाड़ी। अब करही के पड़ी ना, पेट पर्दा चलावे के बा त करही के पड़ी। नहीं, नहीं, सही बाटे जौन हुए। सही बात। तो ककरियो बा? हाँ, ककरियो बा, लेबा का? ले जरूर मलकिन, लेकिन देखत है एकदम अंगुरियो से पतील पतील ककरी लियावे मा कवन स्वाद होए? का कहत हवा? तोहरे वाले से मोटा बा, ठीक बा? हमरे वाले से मोट बा? हाँ, और का, तोहरे वाले से मोटा बा। सही बात। कहो भौजी, कौनी ओरी हमरे से मोट जनात बा, तोहई कैसे पता कि हमरे वाले से मोटे है? पता का? हई देखा तारा अंगुरिया और हमार ककरिया देखा। हैं, अंतर बुझात बा ना? माने ई हमरे अंगुरिया से कहत रहू मोट बा? और तू का बुझत रहला? दूसर चीज भाई, देखा भाई, का समझता। अरे हमार सरवा, ध्यान नहीं कतौ हमार चला गया, हम तब कही जौन हो। ई कैसे दे, ककरी हो, ककरी के बच्चा हो? बच्चा ना है। हैं? बच्चा बुझाता, खइबा तो पता चली। तनिका एके बढ़ी मोटाई जाए दे हो, तू का करे, एके बच्चा ही तोड़ लूहू। सही बात। लेबा कि ना? मानी बेचे आला तो बच्चा है तो हई है। कैसे हउवे तरबुजवा, का रेट बताए हुए? 25 रुपया किलो। 25 रुपये, ई माने हमें सब चिखावे भी ना, ई काट के ले चली, नुमाइश दिखावे भी ना। हाँ भाई। अरे देखावे बदे ना, मतलब चिखावत हिला, मीठ ऊठ जे भी पूछत है ना, दिखा देत हिला कि नहीं, ले ला, देख ला लोगन। चीख ले हम भौजाई। अच्छा। चीखा भाई। मीठ बा कि नाहीं? एकदम चीनी फेल। सही बात। पहले भाई चीखब तबे लेब ना। चीख ला। चीखा भाई, देखा के होत का। गर्मी तो बहुत बा, बचाई तई। देखत है एकदम पूरा मार नीचे ऊपर फेंक दे हम। का फेंके? पसीनवा। कैसे होला ना, पसीना तो होबे करी ना। सही बात। और बतावा। और का बताऊं, एक बिहाने से निकलल हिला, साला दिमाग खराब हो जाता है इतना गर्मी में। कैसन बा? माल भाई तोहार एकदम बतावत है, माल रहा है तैसे। ये देखा त मन एकदम मस्त हो जाए, खाए के बाद तो फिर क्या बात। सही बात। अच्छा बतावा, लेबा कितना देई? एक तौला। हाँ, तौले वाला ना सिस्टम लेके घूमत हिला। आय? तौले वाला सिस्टम ना बा। तब कैसे देबू? ऐसे ही एक ठे 25 रुपया का लेके जा। माने कूद का? भाई, कुदोई वाला माल। अब अथुआ, तरजोई बटखरा लेके घूमबा अबे मी। बात सही कहते हो। सही बा। का दे, ककरिया कैसे ढूमल के? ककरिया इतना बा, जवन देवे के दे दा। हाँ, सही कहत हो। फिर एक बात बा, आज त हमें जाए को लगने। अच्छा। और धनिया जा। जाए बा लगने, लेकिन एक काम करा, एक तरबूज हमें तू है ये बढ़िया के जौन हो, मलकिन देंगे आवा। ले ला, हम मना करता, बेचे बदे तैयार बा। ले चलते आज फर्स्ट क्लास ये गर्मी में जौन हो खाब, मेहरारू खियाए, ओकरे बाद। लेबा? हाँ, कै रुपये एकर? 25 रुपये बताओ, हाँ। 25 रुपया किलो बदली पर हई, पूरा 25 रुपया थोड़ी है। 1 किलो 25 रुपया के बा ना। अरे मलकिन, तोहई तबही कहू है 25 रुपये दे के खेले जा। 3 किलो, 2.5 किलो का ही तरबूज बा, तोहे ऐसे ही दे देई? 1 किलो का दाम बतौली है। अच्छा, तोहार का मतलब 25 रुपये किलो बा? हाँ। 25 जिन लगावा, 20 लगावा। अरे जाए तना, तोहरा कुछ बुझात नइखे बा? आदमी होके कैसे बतियावत हो, मेहरारू होके हम बेचत ला, हाँ? तोहरा कुछ बुझात ना है? अरे तो भाई, लेवही बिना कहत है, जब सही से देबू तब मनई ले कि अपना जौनो दादा के मोल देबू त के ले, बताओ। सही बात। 25 रुपया ज्यादा लौकत बा। अच्छा। भाई ठीक हौ, तू धंधा करे निकली हो, तोहे हम प्यार से कहत है, मान ल लगावा 20 में दे आवा ना। नाही, ना पड़ी ना हमके, का मिली? सुना, मलकिन अगर आज दे के जाबू तो तू हमरे एरिया में जब अइबू तब हम तोहार लेब। सही बात। लेबा? का लेबा? अरे मलकिन, तरबुजवा कहत है हो। तैसे बोलल करा ना। अरे भाई, तरबुजवा कहत है, माने 25 से नीचे न देबू? नाही। चला अच्छा ठीक बाटे, एक काम करा। हाँ। चला हमारे घरे। इन्हें लेबा? अरे पैसवा तोहे यही कहाँ ले, पैसवा घरा रखे है, चला लेत है, यही एक लेब, चला पैसे देती। चला भाई। बिड़वा पकड़ा तो उठवा दी। रुका रहा। चला भाई, देखा गया आगे का होत है। अरे दा। एक मिनट। चला, आवा। चला भाई। आवा। कहाँ जात हो? पहिले उतरवावा है। अरे, तै जात रहे घरा में देखी। अरे, पहिले उतरवावा, फिर जइहा। अरे राम। चला भाई। कौन वाला हम ले रहे हैं? का ना है तहार वाला, भागत ना बा। ये वाला बाटे? हाँ। कै रुपया कर कहत रहो? 25 रुपया किलो बा। वैसे 65 रुपया भयल बा, लेके आवा जल्दी से। अरे हे देखा मलकिन, देवे लेवे वाला बतावा। हे देखा, हमहू ड्राइवर मनई है, जौन हुए, अगर आज हमें कायदे से लगाई दे रहबू, तब हमहू तोहरे कामे आ जाए। सही बात। बात का बात बा, ठीक बा। अभी तू का कलाम घरे पैसा देबा, अब तू यहाँ ड्रामा बतियावत हवा। ड्रामा के मतलब भाई, हम तोहार जबरी ना लेत हई। हाँ, तो दे दा ना जितना मांगत ला, 25 रुपया तो ज्यादा हो गइल बा। अरे का? जा, जा, लेके आवा। भाई, ना मनबू, 50 रुपये दे देते हैं, ठीक है? 15 रुपये के दी? अरे, 15 रुपये छोड़ दे भाई। अरे नाही, ना छोड़ब, ठीक बा? उ दू पैसा बचे के, अब जब उहो ना बची त का फायदा हमके बेचले? सही बात। अरे मलकिन, अब ये तू समझत नाई बाटू। ये बतावा, 50 रुपये दे दे कि नहीं? अरे 50 रुपया तो हूँ, वो रेट लगावत हो बार बार एक। आदमी होके ऐसे करबा? चल लेके आवा जा, लेट होत हमें। 50 रुपये दे दे। 65 रुपया दे दा, 15 बदे झील करत हवा। अरे मलकिन। सही बात भाई, देखा भी कितना देता है। बतावा का का जमाना आ गइल बा। ले भाई, 50 रुपया। खत्म हो गइल साला। अरे बा। लियावा जल्दी, कितना टाइम लगावत हवा। हला। खुल्ला ना बा? खुल्ला ना बाटे भौजाई, तोरे पास ना है? हमरे पास रहत तब काहे बदे? अरे तू सुबह गोदाम लेके टहरत हो, तोरे से एक पास गोदाम? माने बैंक बैलेंस लेके टहरत रहतू, तबो तोरे से एक पास छुट्टा ना बा। अरे तो छुट्टा ना बा ना। धरे थऊ तमाम पैसा भौजाई। पैसा तो हउए, देखत बा कहाँ छुट्टा बा, ना बा। भाई, छुट्टा पैसा नहीं। ना बा तोहरे कुनी? नहीं हो, छुट्टा तो नाई बाटे, तब कैसे काम चले? देखा, रख ले होबा, दे दे जल्दी से, लेट होत हो। और सगरो जाए के बा। एक काम करा। हाँ। 50 रुपये तू पकड़ा भाई, 15 रुपये बाद में ले ले। अच्छा। सही बात। ठीक है। माने हम यही बदे बैठल रहलिए का 50 रुपया भाई, तू लौटू तो जौन हुए हमार पैसे जौन तोरी यहाँ बढ़त बाटे, हाँ। ओके दे दू 35 रुपया, नाहीं तो का तरबूज हमरे घरे दे दू, हम रही चाहे न रही। हाँ, चला ठीक है। चला भाई। ला, ला, तोहार उपकारी जा। रुका। जा, ये कि मालकिन जब इधर आवा करा ना, तो हमें दे के जावा करा। का दे के? माने तरबूज रहे, चाहे खरबूजा रहे, चाहे खीरा रहे, चाहे ककरी। कुछ भी रहे। तो ककरिया तो लेबा ना कइला है। ककरिया तोहार देखत है, ओमा कौनो स्वाद ही नहीं आएगा। एक बार चिखबा तब स्वाद आई, ऐसे ना आए। अरे हम वही बिना तो पछियाए रहे तू। मतलब? कुछ ना, जा भाई, आओ तो दे दे। जा भाई, जा। ठीक बा। चला भाई, बिका गइल। हे भगवान, केहू लौकतो ना बा इतना गर्मी में। तो हमार भतार धंधा हमसे करवावत, हमार खौकवा अपने घरे सुतल बा। हैं? आवा ए चाची माई लोगन, तरबूज लेला हो। आवा लोगन, ए देवर लोगन आवा हो। केहू बा हो? आवा लोगन, लाल लाल तरबूज एकदम ताजा ताजा ह। आवा, खेते से एकदम ताजा तोड़ के लेके लावा हो लोगन। सही बात। भगवान, लगत है आज बिक्री ना होई का? बतावा, खड़ी दुपहरिया में केहू लौकत नइखे बा हो। आवा ए बहिनी भैया लोगन, आवा, लाल लाल एकदम ताजा ताजा फ्रेश माल लेके आला हो, आवा लेला। क्या बात भाई, फ्रेश माल है। आ गइल धंधा वाली भौजी, आवा हो लोगन। बतावा, केहू लौकता नइखे बा, का करी? चलो भाई। पूरा माल ऐसे ही ना बिकी का? बतावा। आवा ए बाबू लोगन, जितना गाँव में देवर होन, आवा हो लोगन, एक बार हमार लेबा, बार बार हमरा ही कुनी आइबा। क्या बात है भाई। हे भगवान, लगत है आज ना बिकाई का? ए बाबू भैया लोगन, आवा हो, एकदम लाल लाल तरबूज लेके आल हिला। इतना गरम बा भगवान, कैसे रहाइश नाय बा, इतनी गर्मी बा। चला भाई। कैसे मनई काम धंधा करे चाची, भगवान। तरबूज लेला हो। का बहिनी, का भाव देत हऊ? अरे, 25 रुपया किलो देत। हाँ। बहुत गर्मी बा। लौकत त बढ़िया बा बहिनी। एकदम मस्त माल लेके आइल हिला चाची, खइबू ना त एकदम तहार पेट ओट एकदम ठंडा रही। अच्छा, ई बताओ, बिचान है और कुल है बे बहिनी, बिचान नाई बे? नहीं, बेचाल है। बेचान है। रहना है, लेना है। हाँ। हम कहली तनी आप चली हर बेच ली। सही बात। बड़ा गर्मी में चली हो बहिनी। बहुत गर्मी बा। बड़ा गरमत हौ, घामे घामे डोलत हौ लेके। उहे त। तो देई चाची? चला भाई। बहिनी का बताई, कल्हिया त हमरे जमपुरवा से दू तीन ठे लिया रहन, खाई गए है। अरे तो चाची, ऊ खैलू ठीक बा, त आज हमार वाला खा के देखा, एक नंबर का माल बा। अबहीं त काल खवान बहिनी, का लेई? अरे माई, हाँ। बड़ा लाल लाल तरबूज हरी। ले ले बाबू, ले ला, एकदम मस्त। ले ला। लाल लाल तो बा, बढ़िया बा भैया। कैसे है भौजी? 25 रुपया किलो। 25 रुपया, बाजारी में 20 रुपया हेला हेल भला, तू 25 देबू? जैता ना बौरा है, त घामे में, घामे में दौड़ दौड़ के बेचत हिला, अब तोहे कुछ बुझात ना बा। अब मूड़े बेचत हैं, तब दुई पैसा त नहीं फायदा रही तब न भैया। बल्कि है ना, 20 रुपया देवे के सस्ता, ताकि जौन सब ले ले। सही बात। अब देखा, थोक में जौनपुर में धरे हैं, उ भले 20 में देत हैं, गाँवपुर में बेची, जे मूड़े तक बेचे त 25 देबे करे। तो केतना बेचलू भौजी? अरे बाबू, का बताई, जवन बेचाला, बेचाला, ये पड़ल बा, सोचत ल बेचाए त चली घरे दुआरे। माई रे। अबहीं त काल है आ रहा जौनपुर से ना। खतम ना होइ गल काल अल्लाह त? अरे, त रोज तरबूज खाबा? अरे चाची, हमारे एक बार खा के तो देखा, एक नंबर का माल है, देई काट के? अरे, गर्मी में खाए के चाहिए रे माई, जौन पेटे ओटे ठंडा, ठंडकी पहुँचावे। सही बात। चला भाई, आगे देखा। ला देखा। देखा। मस्त बा ना? भौजी, एकदम जैसे तू हो, वैसे तोहार तरबुज्जा। क्या बात भाई। लड़का बहिनी हाँफी करत हो। हाँ। तो लेबा? बहुत मस्त हो। हम तो ले ले, माई। का? ले ले एक। अरे भाई, का है यार, हाँ, तब ले रोज तरबुजवे खाबे। ले ला चाची। न लेबी तैं। रहाई दे, दूसर दिन देखा दे, ककरियो ले लेला, देखा दे। दूसर दिन आऊ बहिनी, बे काल खमान है जानू। अरे तो ककरिया ले ला, एकदम नरम नरम ककरी बा। के खाई ककरिया? सही बात। ना, तरबुजवा ले ले माई। अब इतना कहत हवन तो ले ला। ले ले। मीठा। ले ले। ले ले का, पैसवा तैं देबी कि हम देब? तब हमरे लगे पैसा ना हवा आज। अबे काल खमान है, जाना कि ना, रोज तरबुजवे खरीदाई का? मतलब खाली जौन मालकिन बनबू तू और कुछ ना। अरे तो मालकिन बनी है तो हरदम कुल खर्चा एंड बन दई। एंड का बन कौनो काम हो, रोज हो उ काम। ए चाची, ज्यादा लोगन ना पैसा तो कौन भाई उठा दा, हम जाए। हे बहिनी, दूसर दिन आऊ। ठीक बा चाची, वैसे तो हम दूसरे तीसरे दिन हमेशा आइते रहिला। हाँ बहिनी, आऊ दे दू जानू। हाँ। उठत भैया। चला भौजी, घर। चला। अब हे खाना, हे गउँवा हमार बहुत बड़वार हव। हे ऐसे चली जा, पुलियो के उतर के, वैसे जा कुल बिचाई जाई। भौजी। सही बात। धरा, धरा, धरा। आऊ दूसरा दिन तो हमें दू तीन ठे दे दू। हाँ, ठीक। हाँ, उठत भैया, उठत लेके जाए। लेकिन बहुत मीठ है, माना रहा भौजी। हाँ। अब ना लेबा तो का? मैं ये ना लेती हमार। रोज खाबे करबा? रोज का खाए, खाए वाली चीज तो खाब ना। चल। कहाँ गए रहा तू? उहे कक्का नलका गड़वा त न गले वही देखे। अरे तो लड्डू उड्डू चढ़ाएन कैसे? अब वहीं कहाँ लड्डू चढ़ी, हमन से पानी निकले तब तो लड्डू चढ़िए। चल अच्छा खाना ना खाई ले। हाँ रे माई, भूख चला, हमरा भूख लगे, चला खाई ले। कब्बे सगोर थई, कहा थई कि आए ना। चला भाई। इतना गर्मी में केहू लौकतो ना बा, कैसे बेचब? दूसरे के मरद सही, हमने ठे हमार निठल्ला मरद बा। हैं? केहू बा हो, तरबूज लेला, तरबूज लेला हो। अरे लेला भाई, केहू तो लेला। केहू ना दिखत बा। हे भगवान, अब आए बहिनी, तरबूज लेला। अब आए बहिनी, भैया लोगन, हमार तरबूज लेबा, बहुत ठंडा करी। अच्छा। सही बात। केहू ना बा का हो? आवा ए बहिनी भैया लोगन, एक बार लेबू, बार बार आइबू लोगन, आवा। अच्छा भाई, ठीक है। आवा जा हो, तरबूज लेला, केहू बा हो? बतावा, इतना गर्मी में केहू ना लौकत बा। आवा ए देवर लोगन, तरबूज लेला हो, ठंडा जइबा लोगन। केहू त ना लौकत बा। ला तरबूज लेला हो। केहू बा हो घरे दुआरे? लेला तरबूज, एकदम एक नंबर का माल हवे हो। हाँ भाई, लेला। अरे तरबूज बेचत ह, लेबा? तरबूज बेचत हो भौजी? हाँ। आवा, अच्छा हो तो। चला। चला भाई। बतावा लोगन, दुपहरिया दुपहरिया सुतल हवा, तरबूज एक नंबर के लेके आला, खाए पिए के जाई त। ई कहत रहे भौजी। का? कैसे देत हो हो? कैसे देत हिला, 25 रुपया किलो बा। 25 रुपये किलो? हाँ। इतना महंगा काहे भौजी? बौराहा, तोहे महंगा लौकत बा? महंगा त बटबे की है। महंगा ना बा, ले ला। ई कैसन गुजगुजान बा भौजी? गुजगुजान ना बा, उ काट काट के सबके चिखावत रहली है। अच्छा। सही बात। ये मस्त बा, हवा चलत बा हो। गर्मी बहुत बा भौजाई। गर्मी त बटले बा। ई कैसे बा? ई कैसे बा? एक बतौली त 25 रुपया किलो बा। अब 3 किलो का, 2.5 किलो का बा कुल। अच्छा। ले ला। ले त लेबे करब भौजी, ई कहत है। तू कहाँ से आवत हो हो? अब बहुत दूर से आवत है। ई ना, गउँवा के नमवा बतउबू? अरे, जौनपुर से आवत हिला। सुना बा। इतना दूर से? जौनपुर से। बहुत मेहनत करत हो तू। मेहनत त करे के पड़त है, अब पेट पर्दा पाले के बा त करही के पड़ी ना। ककरियो बेचत हो का हो? हाँ, लेबा? बहुत छोट छोट बा। छोट छोट ना बा, ठीक बा? देखा कितना बड़ा बड़ा है, देखा। एकदम मस्त मस्त ककरी माल एकदम लेके आल हा। अच्छा। इनमें कौनो मजा मिले ना भौजाई, जानो। सही बात। जवन एम्मे मजा मिली, बतात इतना खइबा एकला ना, तब समझ में आई। ई बतिये तोड़ के लेके आए हो का? बतियो मजा रहेला। अच्छा। एक बार खइबा तब तो पता चली। ई कहत है भौजी। का? रेट से लगावा, ही दे दे तू। 25 रुपया तोहे ज्यादा लौकत बा। सही बात। मीठ होई कि नाहीं? खा के देखा, चिखा दे। का चिखबू, अब चलत है, इहे जौन बा काट खाबे। सही बात। देखा, इहे दे दे। अच्छा। हाँ। अच्छा, जा लेके आवा 50 रुपया। अरे, सही पैसा बात हम भाई। लेहे है, देत है। अच्छा, ले ले। हाँ, रेटवा सही बतावा, एक के दे डाला। वैसे तो देखा, 65 रुपया होत है, 50 में मांगत ला, दे दा। चला। 50 रुपया में लेके जा, दे दा। चला, ठीक बा, दे दी। कितना होई? होई 2-2.5 किलो, 3 किलो होबे करी। चला, इहे दे दे। ला भाई, चला, बिक गइल। और ये दिखत ना बा, सब अपन आपन ले ले सुतल बा। अरे और हे घरा में केहू ना ले? पता ना लेंही कि ना, काहे कि हमसे बातचीत यार होत ना। अच्छा। दा जल्दी जल्दी दा। चला भाई। हाँ। 50 रुपया दा। कम न करबू? कम का करी, तोहरे बदे कम्मा दे लिए, ठीक बा? नहीं तो 65 रुपया होत रहल है। सही बात। कहो भौजी। हाँ? तोहरे लड़के कई ठेन हो? लड़का ना है। लड़के ना है? लेकिन भौजी बड़ी टाप लागत हो। ई ना, ई ला पैसा पकड़ा। जा भाई, उठावा। चला भाई। चली हम। दूसर बात ना करा भाई, काम के बात करा। उठावे के पड़े? उठैबा ना? उठाए दे। है ये हो ना हमार? हाँ, हाँ, ले ला। चलो ठीक है। जा, ऐसे गाँव में चली जाओ, जानो। हाँ, ठीक बा। ले ला तरबूज हो, केहू बा हो घरे दुआरे? ई कहत चला भाई। रहे, हाँ। उनका डैजवा कहिया छोड़े खे सिलेंडर के? केकर? 22 तारीख के। 22 के? हाँ। तो डैजा जितना आवे ओके जाई जाई छोड़ दे जाए, लापरवाही एकदम नहीं। हम तो छोड़ी ला दई जा। हाँ, काहे से कि जौन अब्बई बिटिया बहनिन के कम से कम वही बहाने 10-5 रुपये कन्यादान के रूप में मनई दे देत है। सही बात। वो तो दे ही देते हैं। एक काम कर। का हो? वही डल्लू भर के रख के पानी ले जाओ, अब तनके हम पी। नाहीं के काम कर। हाँ? पहले बन्नई करिया पिरात बा, ते दबाई दे, रच के आराम कर ले, तब जाके ले जाओ पी, अब 1 घंटा सोई। सही बात। सोईबा तो फिर हम संझा गेदा खेले जा, पहले बता देते हैं। अरे घोड़ाऊ के सारे भाई गेदा, ई जिन कहा कि दादा रच के हम पढ़ लिख ले 1 घंटा, 2 घंटा। सही बात। पढ़ लिख लेबा, तोहरे जीवन काम देख हमरे। हाँ, तो थोड़ा बहुत खेलब ना का, दिन भर कमवा करब तोरे साथे। चला मार ला आधा जो आधा। भाग, जो पानी लेके आओ, जो पहले पानी ले आओ, अब हम पियब तब। अरे बप्पा रे बप्पा, धोतिया फाट गई का ये भाई? जवान मौसम करे हन, भगवान लीला अपरंपार। सही बात। ठंडी में जवन ठंडी पड़े, बतावत है, कुलाई तुम्हें चुचुक जाए। अब गर्मी में ऐसन लोग बात है, मालूम देत बा, चमड़वा सहित, खुनवा सहित झुरान जात बा। बारिश में मालूम दे कि अक्का पक्का कुल रह जाए, सही बात। कुल बहाई ले जाइए। इनकर लीला अपरंपार बा, का कर। समझ गया। अरे बप्पा रे बप्पा, या डौरा ठन ना दे ना तो सब्जिया नाश कर देत है। वाह! रे! देखा भाई। बाप रे बाप, मेला लगाए हैं दुपहरिया तुपहरिया एकदम बिनबिनान है, नहीं खेते वही खेते। 12 ठन सब्जी सारे कार के जौन है उठाई देत हैं। सही बात। ले जाए दे आवाज। हे मोरी माई, इतना घाम लगत बा, बतावा। ए चाची लोगन, ले ला ओ तरबूज, ले तरबूज, खट्टा मीठा तरबूज, ले ला हो तरबूज लोगन। हन। चला भाई। आवत जा, आवत जा, लेत जा तरबूज। केहू ना लौकत बा ई धूपे में। चली यार देखी। चला भाई, देखा आगे। लेत जाओ। का रे पतोहिया, सुती बा भतार लेके, ओके जना कौनो काम में ले जाए गया। का रे? का? तोर चाची घोड़वा झारे हरदम चच्चा के लेके सुती रहत का? सुती हन तो हम का करी ओमे? कहीं सुते से ना जीवन पार होए, कार बार के तनके गुरु ना हवे। गोड़ी है ना है। आय? गोड़ी है ना है। अरे जूठा। जुठार के पी लेता है। अरे घोड़ा उघारे जुठार पी ले करे, पनिया कुछ परा बा का रे? इतना लू चलत लगत भरे पड़ गए। चला भाई। अरे बाप रे। ए दादा, ए दादा। आय। ते 10 रुपया देता, बर्फ खाए का। 10 रुपया देब, वहाँ तनके हमार गोड़ दबा। सही बात। अच्छा। अरे बापा रे बापा। ठीक है। गोड़ दबाई करिहाँ। जवन नहीं दबाव, घोड़वा के सारे कुले पिरात बा। चला भाई। रानी चाची खाना ना रखे कि ना भूख लगा। तब हम केहू ना जानत कि एक दिन यह बुढ़ाई आए हैं। जवानी में तो जवान जिंदगी मनाई जियत है कि कभौ न भगवान के याद करे न और केहू के याद करे, लेकिन बुढ़ाई जब आइ जात न, सही बात। एक एक दिन अपार भर रहत है। ए दादा, आय। एक ठे बात पूछी? का? तोहार शादी कब भय रहा? हमार शादी? हाँ। हमार शादी भय रहा बचई 1947 में। सुना भाई। हाँ, जौनी साल जान ले कि हमार जून में शादी रहा, अप्रैल में भारत आजाद होइ रहा। सही बात। दादा। हाँ। अरे, कितना अंग्रेजन की गाड़ी में गोली डाल के हम मारे रहे। दादा तू? हाँ। अरे पप्पा हो, हमें आज पता चलत है कि दादा हमार अंग्रेजन के गाड़ी में गोली डाल के मारे रहे। सही बात। अरे तू का जनबा घोड़ा उसा रे, तू खाली जिंदगी भर दूसरे टिकोरा टोरा झगड़ा करा। तुहैं क्या पता तुहार दादा कितना क्रांतिकारिन के साथे जवन अगुवाई सहयोग करे हैं। सही बात। भारत देश बिना। अरे बप्पा हो, कहो दादा। वाह। देश के लिए तू इतना मेहनत करे रहा। अब और का घोड़ा उसारे, तबै तुहैं सबे कहा था कि पढ़ लिख ले। जाने, अंग्रेज के शासन जौनी समंतर चलत रहा, इंडिया अपन गुलाम रहा, तुहैं अब हम का बताई, एके हमहिन बचा है, मान ला, अब तो सब बेचारे चला गए, शहीद होइ गए। सही बात। अब तुहैं हम का बतइबे करी? ई ना दादा। हाँ। जब तू मारत रहा त हमहू भरे पैदा? नहीं ससुर, तोहार ठा है पता ना, जब बतावत है वो जैसे ही भारत आजाद भव करे 2 महीना बाद त हमार शादी भई। अच्छा। अच्छा, मतलब तब हम कहाँ? ठीक है। हाँ। सही बात। केहू बा हो, ला तरबूज। तब हमार साथ खीरा, ककड़ी, तरबूज ले ला। कौनो कुछ बेचत हन का रे? हाँ, देख ना तो बा। अरे बापा रे। तनके देख का बेचत रे, देख हमरे लायक कौनो आइटम ते बोला लिया ते। देख, देख, देख। चिल्लात बा, डकाव ले ले, ले ले। हाँ। केहू ना लौकत बा। ए, का बेचत हऊ? तरबूज। और कुछ हो? खाली तरबूजे हो? खीरा, ककड़ी बा। आय, चला तो हमार दादा बुलाए हैं। चला। चला आवा। आवा लेहिए हमार दादा। अरे चला। आवा। आवा। खरबूजो ले लाओ। नाही, उ ना बा। अरे, कैसे सरवा डराई भरे में चढ़ जाए। अरे, ला दादा। भाई रे भाई। अरे दुल्हनिया। हाँ बाबू। तरबूज बेचत है? हाँ। कैसे है भौजी? 25 रुपया किलो है। एक बार लेबा ना तो बार बार लेबा। शांत होइ बैठ, पहले माल देखाई दे। माल एक नंबर का है, कौनो गड़बड़ ना है। हाँ, नहीं, माल तो भाई एक नंबर के बा। अच्छा। हम ई कहा। बोला बुढ़ऊ। माल कैसे दुहू? माल? माने हमार कहे के मतलब कि तरबूज कैसे दुहू? अरे तो बुढ़ऊ ऐसे बोला ना। कई जरा भी घोड़ा के साथ, यही बगल हवे। चले बगल। हाँ। देखा ककरियो बा। ककरियो बेचत हऊ? हाँ। कौने नगरी से आई हऊ? अरे नगरी से, जौनपुर से आला। अच्छा, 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 अच्छा। तो माने कैसे देबू? माने का रेट बा, का रेट लगाइ देत हऊ? 25 रुपया किलो है। 25 रुपया? हाँ। तनी चेक करावा देखी। अरे घोड़ा के सारे, अब भाई बन नहीं काटब। अरे पूछ ले तो पूछ ने। कहत हई। हाँ। तनके दबाई के चेक कर ले। दबाई के मतलब? माने दबाई तोहार चेक कर ले, ठोसियात ना के तरबुजवा। देख ला, देख ला। दादा हो। आय? भौजी के बहुत जल्दी दबा चुका। देखा, फालतू, का भा? फिर मनवा देखता एकदम गुज गुज करत है। अरे दुल्हनिया, एक है तोर गड़बड़ बा, ई गुजुर गुजुर करता। अरे ज्यादा तो बुढ़ऊ कौनो ना करता, ठीक बा? नहीं, टाइट बा, यहू टाइट बा, यहू टाइट बा, यही एक तोर गड़बड़ बा, यह ज्यादा जने दबाई दिए हैं। अच्छा ठीक बा, उ कुल छोड़ा, का लेबा, कवन लेबा, जल्दी बतावा। अरे भाई, काहे जल्दियान हऊ, पहिले रेट पानी क्लियर हो जाए दे, अब तो लेबे करब जब आई हऊ ते। अरे तो 25 रुपया किलो बतौली तो है। हाँ, 25 रुपया किलो। अच्छा है, जवन रखे हो खाली चेक करावे बिना, हाँ? हाँ। अच्छा, तनका चेक कर ले। कैला? देखा थई बन्नई झुराई के बाटे जौन हउवे। अरे तो इतना लूह चलत है तो का होई? खरबूजा उरबूजा ना ले चलते का दुल्हनिया? नहीं, अभी तो ना, चली पहिले इहे देख ले, बेचाए जाए तो फिर चेक करी दादा हम। 2-3 दिन बाद फिरो आई। पकड़ घोड़ा के, पकड़, चेक कर। तू खाबे दुल्हनिया? नहीं, हम ना खाए। आहा, कहो भौजी। हाँ। तोहार तरबूज बहुत मीठा। तो हम कहबा तो कैले रहलिए कि हमार मीठ बा। एक नंबर का माल लेके आयल, एकदम फ्रेश माल। नहीं, नहीं भाई, माल तो तोर एकदम बहुत तगड़ा बा। दादा, हाँ। माल भौजी के लेवल आया। नहीं। का लेवल लायक? माने तरबूज लेवल लायक है। तरबूज लेवल लायक। तरबूज लेवल लायक। ला, ला बुढ़ऊ, जल्दी ला, हमके जाए के है और। एक काम कर रे, घोड़वा के सारे ओकर खराब जिन कर बेचारी के। ए दुल्हनिया। हाँ। वह एक दे, एके दे दे। हाँ। अउर हे, एक हे वाला दे दे। हाँ। अब बताओ, दुनौ कई पैसा दे? कई पैसा दे? दुआरे दुआरे धनकत है, परेशान होत है, दे के चली जो। सही बात। अच्छा, बतावा, कितना देबा? आय? कितना देबा? अरे, जवन तै कह दे। को ए बुढ़ऊ, तरबूज इहवा, उहवा कि इहवा है? हाँ, हाँ, उहरै लखत है, उहरै लखत है। अरे, तू कम पाँच ना हया। का बा भौजाई? अरे, देखत ना आवा, तरबूज इहाँ, इहाँ बा तो लखत होन ऊपर। क्या बात? अरे, नहीं रे, दुल्हनिया। इनके आदतिये न सुधरे। बुढ़ाई आई। कवन आदतिया हमार गड़बड़ हउ रे? आय? आदत गड़बड़ ना हो? घोड़ा के सारे। चला भाई। कितना बताओ है, 175? 175 ना बतौली है। हाँ। 170 बतौली। अच्छा, अच्छा, 170। जो बुढ़िया से कह दे, दादा पैसा मांगे न, 180 रुपया दे। 180? अरे सारे, 10 रुपया अपन सूटी बीड़ी ले। वही के मलचाना चलन बा, कुल कमाई कमाई बेटवा कमाई धरन बा, हम्मा 1 रुपया देत बा, एकरी मैया का। जब तू सब्जिया बेचत है, वो का? सही बात। जो सारे जितना काटे उतना सुन। चला भाई, आगे देखा। कै रुपया बताऊ है? 170। ककरियो लेबा? ककरिया, चला भाई, ककरिया। पैसा पहले देगा। तोहार हम कुल ले लेब। अच्छा। अब तू कतौ जाबू यहाँ, तू खाली पैसा ले जाबू। हाँ? हाँ, ऐसा ना हो। हाँ। यही मकान बनवावत है दुल्हनिया, ठीक बा? ठीक तो लगत बा। बड़ी दौलत लगाई दी है। हाँ। ऐसा न हुए हला, 170 बताऊ है? पकड़ा 200। पकड़ा भाई। खुल्ला ना बा। अरे खुल्ला के मंगतै बा? सही बात है। नहीं, पैसा रखा अपने गोदामी में। आवा, तनके तोहे आपन रूम दिखाई दे। रूम दिखा दे। माने रच्चा देख ले, हमार घरा ठीक ठाक बा। ठीक बा, चला। हाँ, कुछ ना, कुछ ना, आवा, आवा, आवा। अरे बप्पा रे बप्पा, आवा, ये बनवावा तै, हम तोहे लेके रहब। माने हम लड़कन के लेके रहब। आवा। भाई देखा आगे। देख, ई किचन बनवावत है। हाँ, अच्छा तो बा। हाँ, ई किचन बनवावत है, आपन जौन अब जहिया पतोह हमार वो खड़ी होई के आपन लाइट तो दोस्तों, आप लोग इस वीडियो से क्या समझे, और आप लोग अगर ये वीडियो आप लोगों को पसंद है, इस वीडियो को लाइक करिए और वीडियो को सब्सक्राइब कीजिए। चलते हैं दोस्तों, मिलते हैं अगली वीडियो में। इसीलिए कहते हैं, हर वक्त, हर समय में आप लोग सतर्क रहिए और आप लोग देखिए इस वीडियो को।